दीदी, अबहीं बड़ा आराम मिला। आहा, बहरवा कितनी ठंडी ठंडी हवा चलती है दीदी। वही कोठरिया मरी मिटन, मरी मिटन। आहि रे दादा, कितनी गर्मी बा अंदरवा में दीदी। आहि रे दादा, ई इतना सड़ेला पाद पादती है तू। अरे मोरे राम रे राम, ई बतावा बहिनी, यही ताय तुहका खुल्ले बयारी में लायक बैठाएन कि उठा बैठा हियाँ किंचा हवा बयारी लागे, तोहार जीव अफनात रहा, अंदर तोहरे उल्टी आवत रही आए। और यहूँ तू गंधवावत यहाँ बतावा, दुआरे मुहारे चार ठो मनई तिनई अइहें जइहें, अब्बे हमार पड़ोसिन आवत यहाँ तुमका देखे, हैं? ये अइसन तू पदबू? अरे दीदी, का बताई दीदी, जौने दिन से हमें शादी के जयमाल से जान ला इतनी दिक्कत ही बा ना, जौने दिन से हमरे हरदी लाग ही बा, वही दिन से हमका केहू खाना पानी ठीक से ना दियत है, हमार पाचन क्रिया अच्छे से ना हो पाई। यही मारे न दीदी पेटवा में बड़ा गैस बन गया बा, बड़ा गैस। यही नाते हमरे पाद पे पाद, पाद पे पाद आवत बा दीदी। का करी हम दीदी, केतनो दबावत रही मुला पदवा दबतई ना है ना। अब चाहे जवन करा, चाहे जौनी मेर से तू आपन पाद दबावा, और चाहे वका दबावे के ना फेविकोल लगावे के पड़े तो का से लगाए दिया, फेविकोल लगाए के चपकाए दिया। जानियो, मुला भाई पाद बहिरे निकरे न पावे, नहीं बहुत बेइज्जती होए, बहुत बेइज्जती। सब कहिहें देखा, काल्हि नी आई, आज से पाद उड़ावे लागी। बतावा, ई दुलहिन यस मेर पादत ही, दुलहिन के केहू आवाज ना सुनत, मुँह ना देखत, तो तू बतावा, मुहारे बैठ के दुआरे पादत या, एक तो हम बिना बूढ़ा के आर्डर लेहे तुमका दुआरे बैठाए देहन। अगर बुढ़िया कहूँ जानि पाई गे तो हमारे भद्दरा हाथे में धई दे। आह, का करी दीदी, का करी, बहुत हैरान है। या तो कोनो गैस के गोली वोली दे देतू, तो कोनो खान के जान बंदे होइ जात, पुदीना पानी वानी पियाए देतू जीजी, और का बताई। कोशिश करब दीदी दबावे के, अगर दबी जाए तो ठीक है बा। अब जेका बुलाओ चलो खो दीदी, बुलाओ ला ले अपने पड़ोसिन का, देख दाख ले, मुँह छुट्टी पाई। चली किंचा पहुड़ी बैठी आराम करी, बैठे बैठे और हमरे पेटवा में गैसवा चापत बा। आहि रे दादा, का बताई, ई तो जवन पदनही देवरानी मिल गए, अब तो जिंदगी भर में पादई सूंघे के पड़ी। अरे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी। अरे बहिनी बनी रहा, ललका दखिनहा बनी रहा बहिनी। बैठा बहिनी बैठा, का करी बहिनी, अंदरवा बड़ी गर्मी रही हो, यही के मारा ही बैठ गए हम। कहो बड़की जिज्जी, ई काहे दुलहिनिया लायक दुअरवा बैठाए दिहो? मने बतावा, काल्हिन के दुलहिन, अउ आजे तू ओका बहेवा केहे हउ आए? ये ऐसे दुआरे मुहारे बैठावा जात है? मनई बढ़ाए ढकाए के बहुत जौन है, बिटिया पतोह पर्दा के अंदरे नीक लागत जिज्जी। अब तू मूड़ खोले टहरत यहाँ तो का देवरनियों को ऐसे उघारे टहरबू? अरे दखिनहा दीदी, हमरे जेठानी का कुछ न कहा, हमारी जेठानी बड़े रानी है। सातों घरे भरे पानी है। हमरे जेठान के एहमे कौनो गलती नाय बा। हमरे न गर्मी लागत रही तो का करी? हम आए का अपन दुआरे मुहारे बैठ गए, का भा, अब जुग जमाना दूसर है। अहि रे मोरे मैया, ई भैया, ई तो जवन टपर टपर बोलत बा जिज्जी, तो है देवरनिया। ई पहिले देखे ओखे गए रहू लड़किया ते ऐसन बोलत रही जिज्जी, तब और का ललका जिज्जी का तब मुँह सीले हे रहन है। अरे बहिनी, अब का बताई, तो हमार देवरनिया पाद दिहिस बहिनी। अब कवन बहाना करी कि ललकी दखिनाही न जाने बहिनी, बहुत जोर गंधात बा, जैसे बहिनी केहू सरा मूस गंधाए मरा वरा कहूँ होए। का बताई बहिनी, नकुना हमरो नाय दई जात बा, मुला पे हमहू नकुना मूंद लिए बहिनी, तो हमरे देवरनिया के भंडा फोर होई जाए। का भवा हो ललका दखिनहा बहिनी? अरे जिज्जी, यही मेर के गंधान, यही मेर के गंधान। का बताई जिज्जी, जैसे हमरे कलुआ लहसुनवा खाए के पादत है, वही मेर गंधान जिज्जी, बहुत सड़ियाला पाद। का जनी कहूँ कुछ मरा वरा बाय। हाँ, हाँ, बहिनी, फुरे कहती है, फुरे हमका लागत ना। कहूँ बिलरिया मूस ऊस खाए के बहिनी उगिले उगिले होए, डाके बोके होए, उहे आए गंधात बाय। अरे नाही, नाही, दखिनहा चाची, हमरे पेटवा में बड़ा जोर गैस बना रहा, हमहिन पादेन है। अरे मोरे माई, ई तौ जवन दुलहिनी बाय भैया, ई तौ ऊपरौ से जुअर, निचवौ से जुअरदार दुलहिन बाय, मोहो क तियजी बाय, बम्बुओ क तियजी, यही मियर के दुलहिनी। अरे तौ का दखिनहा, अब भुलाए जाई थी नमवे हम, तोहार दूनो जनी के तरपरिये नाम बाय, जैसे लागत दूनो जनी जोड़वे बहिन, यक्किन धोती, यक्के कलर, पता ही नाय लागत। अब का मुँह लाए बोलबो न करी, आखिर आई यहाँ हमका देखे, तोरे सबसे न बोलब बतलाब तो कैसे तुहें दुई जनी चीन्हब जानब? जा जिज्जी, तोहार तो बेड़ा पार होइगा, बेड़ा पार। केस सोचे रहू, केस पायू। बहुत आशा लगाए रहू, सोचे रहू देवरानी आए जाए, चूल्हा चौका छूट जाए। मुला तू चूल्हा चौका तो करबे करबू, साथे साथे पदवो सूंघे परे। बहिनी दखिनहा, दुलहिन का देखे आए रहन बहिनी, हियाँ मुँह नाय देखे, तवान देखत हई। हाँ बहिनी, बैठ के पाद सूंघत है दुलहिनी के, पादे में कौनो सोहबती बाय बहिनी? चला हियाँ से हले भले अपने घरे बाय। हैं, ठंडी ठंडी बयार खाए बहिनी, यह गर्मी में बैठ के बहिनी, तपत गर्मी में। हाँ, भागा बहिनी। अरे काहे चली जाबू ललका जिज्जी, बिना हमका देखेन चली जाबू? अरे तनी हमें देख लिया, ब्यूटी पार्लर वालर कराए के आए हई, बढ़िया से जौन बाटे कि मेकअप कराए हई, ऊ वाला मेकअप कराए हई। अरे ओके नमवे भुलाए गएन ललका जिज्जी, ओके नाम है गोल्डन मेकअप, गोल्डन। कहो जिज्जी, तोहार देवरनिया पढ़े लिखे नाय ना, ई तो नावे गाँव भुलाए जाती बाय। अरे हे, यस तो कहू न दखिनहा जिज्जी, बात ही बने न बात बिगड़ जाए। हम बहुत पढ़े लिखे हई, हम पढ़े हई, बीए के हई, एमए के हई, बीटीसी के हई, बीएड के हई, बी फार्मा के हई। कवन एस डिग्री बाय जवन हम नाय लेहे हई? तू तो देखते हई भतरा काटो, कवन डिगरी बाय, पादे वाली डिगरिया तोहार अगवे देखाती बाय। ई कवन गारी गरियावती है जिज्जी? ई ऐसे तुहसे आशा रही? तू जेठानी हुआ, बतावा, देवरानी गरियावत या, फिर हमरो मुँह खुली जाए तो कहबू यस ना यस देवरनिया कहि बैठिस। ए भागा भतार काटो, कवन तू हमार नाक लिहाज छोड़बे किहू, मारू हमार नाक पूँछ काट के धइ दिहू। काव सोचे रहन और काव से काव होई गवा, बतावा। सोचे रहन हमार पड़ोसिन अइहैं, देखिहैं तकिहैं, और जवन है काव कही काव न कही, कुछ हमरे मुँहे अब समात नाय न, तनी हमार बेइज्जती, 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 बेइज्जती होई गए। भागा जिज्जी, सोचे रहन कि जवन है 21-51 तो दइन दियबे, मुला अब तो जात है जिज्जी। ए हाँ, जब ये इतनी पद नहीं है, तो उनके खजो लड्डुआ पादिन पादी बना हुए, वो पद ना है, पद ना गंधात हुए। अरे दखिनाही फुरे कहत है, चलो बहिनी, चलो हियाँ से। हाँ तो दोस्तों, पदनाही दुल्हन का वीडियो अच्छा लगा होगा तो दोस्तों लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दीजिएगा और ऐसे ही कॉमेडी देखने के लिए जो है हमारे वीडियो को शेयर करते रहिएगा, ठीक है ना? मिलेंगे अगले वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।